ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। आ जनी कहाँ गई बड़की जिज्जी, ना बोलतिया है। आओ रे बहिनी ललकी, आओ, यही आ, यही। जा बड़की जिज्जी, तू बाटू बहरवा निकरतू तनिका, का जनी का घर में बैठी है, हियाँ आवत बताई। आओ रे ललकी, का बाटे? अरे बड़की जिज्जी, का करत रही हो, तई देर होइगा। अरे बहिनी, वहाँ तिलौना के लड्डुइया बांधत रहन, का करी? अब कल्हिया टेमी ना लाग में बनवाइन का, तो आज वही कर ला, सबेरा पहले बना बना ली, तो वही लागे जौन है, संझवा ले अपन पूजा पटवा सरतिया मुए, जब भगवान चंदा माई निकरी है तो एक टा बनावत रहन हो। तो बना जाए बड़की जिज्जी सब लड्डुइया उड्डुइया के भाई बाकी बा बनावे का। हाँ रे बहिनी ललकी, आधा तिहा बना जाए, भाई कुछ बाय बनावे का। करियवा तिले वाला तो बांध जाए, उजर के तिले वाला वही बाय बनावे का। और वही गुल्लैया बांधे के बाटे, अब वही ढूढ़ी वाला लड्डू बांधे के बाटे, अब वही काजू किशमिश किटली वाला सब धरे है जुहा, वहू के बांधे के बा, गंजी चुरावे के बा। अरे बहुत अब 13 9 22 बहिनी करे के बा। अब कहाँ के दखिना है, ना देखाती है। उ कहीं वही जुटी हुए अपने टहले में ना। बढ़िया बा बड़की जिज्जी, हमहू आधा तिहा बनाएन, हम कहें जाए देखी बड़की जिज्जी का करती है, पूजा उजा कहाँ करी है, नहीं तो अपने घरे में अकेला कैलिए हम का ना बतावें। जा बहिनी ललका, अकेला कैलिए बे, तू बताए भैया नहीं के। अरे जब पूजवा करे के टाइमिया आया तो सबका गोहरा लिए भो, अकट्ठवे चौकवा पूरा जे बढ़िया तीन जाए वही पूजवा, अलग अलग कौन पूजा, तो भाई बैठा जाए एक टाइम बढ़िया, तो पूजा करा जाए। सब जुहावा जाए, पहिले तो बताई वही लागी। चला ठीक बा बड़की जिज्जी, जाए देखी तो दखिनाही का करती है, तो वहू खिंचा कह दी जल्दी जल्दी कइ लिए कमवा। हाँ बहिनी, जल्दी जल्दी जुहाई लिया कि जौने जौन है खिंचा सौकेरे नहाए लीन जाए कि रतिया में नहाबू। जड़ात है का नहावा जे रतिया में, हमार तो हिम्मत ही न ले बहिनी। दिने रहे नहाए लिया बा, उहे 5-5 बजे का करी। मैं तो मारे जाड़ के लागत है बहिनी ललका, हिम्मत न ले रात में नहाए धोवे का। तो अब की न देखत है न जानी कितनी ठंडी हुअती है, भतार काटी ठंडियो नाही कम हुअती है कि होई जाए। अब की के ठंडी कबो परबे नाही भाई। हाँ बड़की जिज्जी, ठंडिया तो पड़ती नहीं है, लेकिन का कीन, बिना नहाए कहाँ छुट्टी बाय। अब तो जौन करे के बा अपन सबका ओके करे जावा जे, चाहे ठंडी हुए, चाहे पाथर पड़े, चाहे बूंदी हुए, से का मतलब बाय। मतलब जौन अब तो भूखी है तो करमटवा तो तना कराइन के बा, चाहे जैसे कीन जाए। का करी बहिनी ललका, जानती है हम अकेल मनई जानती नहीं है, तो हम कलिए लगवाइन मेहंदिया संझवा की। हम कहें दिन मौका न पाऊ 18 18 टहले में, कलिए मेहंदी लगवाइन, कलिए चली गए ब्यूटी पार्लरवा में, अपन जौन है गए ने सब थ्रेडिंग व्रेडिंग बनवाए आइन, चेहरा वेहरा साफ करवा लेन केंचा नीक लागी देखे में। तो यही से जौन है सब कुछ तैयार करके काल्हिन होई गए हैं सब का तैयारी। हम कहना आज बनावे बनावे के रहा है तही जहिया। हाँ ही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, जाए लागी ब्यूटी पार्लरवा, या का आखर ना बतायो, इलावा बताए दी, हमहू चली जौन है वहीं चेहरवा साफ वाफ करवा ली, थ्रेडिंग इयरिंग एक बार वाली बढ़िया से। देखतिया वैसे बनी यही रच्चे नीक ना लागित है, अपना बढ़िया झक्कास लागतिया है। जा बड़की जिज्जी, तोहरे के हम धोखेबाज कहूँ ना देखे रहन। का बताई बहिनी, का जाई तोहार बूढ़ा, हम कहें जाए दिए कि ना जाए दिए, यही से हम ना बताएन। हम कहें सास पतोह तो हरदम लड़ाई झगड़ा के रहत हू। अब बहिनी आई बला बहिनी चार गारी हमहू का दिए, कहें भतार काटी ना तुम्हारी पतोहिया से बतलाए चुपे चुपे। यही से हम तोरे घरे ना आएन, हम बनवारी जी का अपने लइके चली गए नीकू के बापा का। अब जौन है अपन हमका उतार दीन, हम अपन गए ब्यूटी पार्लर में गए, सब सामान लाई लीन बाजार से। बुढ़िया तो बड़की जिज्जी और हमका सही में जीव के का लिया है हमरे। बुढ़िया न मरे, न हमें आजादी मिले। जानती है बड़की जिज्जी, अबहीं सबेरवा सबेरवा होई गए एक चटारी। बहुत गुस्सा लागत सही में कहत है जिज्जी, ए बुढ़िया के ऊपर। का किहिस बहिनी, एक चटारी होई गए सबेरा ही सबेरा ही आए? कौन एस काम कइ दी तोहार बुढ़िया? ये बड़की जिज्जी, अब तोका का बताई, जैसे सबेरवा सबेरवा उठे न आज, वैसे कहते चाहे भूखी रहा चाहे पियासी, हम कुछ जानी तो आनी तनाए। हमारी ता बना दे सब्जी भात रोटी, हमारे बहुत जोर भूख लागी है, हम चलते ही खाना खाए। हम कहें जब तेरी बुढ़िया का नाश होई जाए, हम यारी भूखी पियासे इनके खवास लागे बुढ़न जब। बहुत गुस्सा लाग बड़की जिज्जी, बहुत कुछ सोचे हम बोलबै नाहीं बन कर जाए अपन छई करम। बूढ़ा भतार काटा सरगई चली जा। तोरे त हरदम आगी न लाग रही। जानती है जिज्जी, इहे निहाद हमार बुढ़िया संझा के करत है। संझा के यस करे, जैसे जौन है संझा हुए, वैसे कहे, "लाओ दइया, हम खाली चली पहुड़ी, तू जाए अपन चढ़ाऊ बनाऊ जब तोहार मन के।" अब बड़की जिज्जी हम सही में कहत ही, हम अकेले जाए के पूजा पाठ कइ लेबै, लेकिन हमार बुढ़िया हमरे लगे ना जाई कि लावा जाई, चली जाई, देखी त हमार पतोहिया काव करती है, कैसे काव किहिस। सुबेरे उठबै, जवन जवन चढ़ाए चुढ़ाए रहबै, तवन तवन उनका दइ देबै। अब बाँटे बूटे के जवन रहे, तिलवा गुड़ गंजी जवन कुछ रहे, हम चढ़ाए रहबै कि लइ जा बाँटे, त कहे, "लइ जा, तुही बाँटी आवा, हम ना लइके जाबै।" यस हमार बुढ़िया बात परसादवा नाही सुनत कि लावा जाई गौना में दइ दी मेहररुअन खिया। आ जा बहिनी ललका, तोहार बूढ़ा तो गजब यहाँ हो गोइया नहीं के। हमरे तो बहिनी बूढ़ा बाटी हमार ललका जानती है, जब तक हमरे सबई खाए पी न लेबै, जब तक सब काम कइ न लेबै, पूजा पाठ सब कुछ होइ जाए, वही लगे हमार बुढ़िया संझा के कहे, "लाओ परसदवा कुछ बाँटिए, कुछ सबेरवा बाँटब।" इतना सब कुछ चढ़ाए रहबै, थोर मोर जो आरी बगल टोला पड़ोसी वाली बाटी, उनका तो गोहरा गोहरा दइ दियत है। और जौन गाँव में दिए के रहत है, वका दे, सुबेरे दे, मुला जब तक कइ न लिया सब कुछ, तब तक हमार बुढ़िया पहुँचत ना, ना खाए। वैसे न रहे हमार बुढ़िया, जब सबही इकट्ठा हुआबै, सबही पूजा पाठ कइ होइ जाब, तब फिर वही लागे हमार बुढ़िया खाए चलत है। जानती है ललका, यह सब बाटी हमरे बूढ़ा तो तनक ताई भाई ठीक बाटी। अहाँ तब मोहे का खर खर, लेकिन हरदम नाय करती, कबो कबो, कबो कबो बदाई जाती तो बिगड़ी जाती बस। नाही तो बड़की जिज्जी हमरे तो भाई उनके भिनौखा से आग लागिया है, भूखी पियासी के कहे उनका खाई न खाए लागिया है। इतनी गुस्सा लागत बड़की जिज्जी, का बताई, यही सब कि हम तोहरे लगा सोचिता सब करी त हर सलिया के अलावा कह दिया रहन घर ही में, लेकिन अब की यही कहाँ पूछा है कि कहाँ बड़की जिज्जी पूजा करबू, वही तोहरे लगे हमहू करबै। आ का करी, अकेले हुआँ अच्छा नाहीं लागत घरे मा। अब तू जहाँ करबू, वही सब इकट्ठा कीन जाई। हाँ, हाँ, बहिनी, चला ठीक बा, सब इकट्ठा कीन जाई हो, डरा ना। हम जब पूजा करे लागब, तो तोका गोहराउब कि ललकी आ सब कुछ लइके। हाँ, तो ठीक बा बड़की जिज्जी, हम जात है परे घरे, भाई सब बनाए नाहीं भए ही। जाई, और जौन बाकी बा बनाए ली, वैसे गुठुली से कह दी मेहंदिया लगाए दिए हमरे, नहीं तो मेहंदिया ना लाग गए हमरे, तो का करबै? जानती है बड़की जिज्जी, तुहू अपन बनाओ जाई, हमहू देखी तो से दखिनाही काव करती है। हाँ जा बहिनी जा, अबहीं हमें बहुत चीज बनाउक बा जानती है। भाई हमार बूढ़ा दाल भी है, अरे सब्जी पूरी, अरे बहुत सामान बूढ़ा हमार कहती है आज बनाए डारब दुलहिन, सब कुछ बढ़िया चढ़ाए ओढ़ाए दीन जाए और सबही सबही खाए लीन जाए। हम कहें चला ठीक बा अम्मा, सारा दिन बनवन के बाद बनाई दी सब कुछ। ठीक बा बड़की जिज्जी, हम जात ही, तू बनाए डारा फिर, आए? मेरे झोपड़ी का भाग आज खुल जाएगा, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अब तरी गंजी ले चली, धई दी धोए धाए के, चुरी जाए बहिनी माया है, नाही तो। तो सब सुबहित कइले हन, गंजिया रहि गए रही, गंजिया चुरैली पाई जाई फुर्सत नहीं, संझा होती है धीरे धीरे, कब हम तैयार वैयार होब तो कब गंजी चुरउब, हैं? नहीं लागेला, सब कइली जल्दी जल्दी छुट्टी पाई। तो बहिनी यार न जानी केतनी हमरे खांसी आवती है, जरई जाए, लागत है हमरे जुकाम पकड़ लीस का। ओ दखिनहवा, दखिनहवा, ना हमार ललका जीजी आवती है का? ए बहिनी, बोल तू काहे नाई हो? कहाँ हो दखिनहा? अरे आवा ललका जीजी, आवा, या, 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 आवा, या, गंजी वंजी चलता इधर है चुरई का। हाँ बहिनी, का करती हो? हम कहन जाई देखी आई सब की वारी सबई का करती हैं। हम आऊ चली वही हिसाब से जल्दी जल्दी करी टहल वहल। संझा तो होइन गए बा, का तो हम आऊ जानते ही बहिनी नहीं के। ए ललका जिज्जी, इहै करत ही जौन देखत अहा। चलत ही गंजी धरे धोए के चुरे का। हम कहे लेके धइ दी, चुर जा, चूल्हा बरत है वहीं पे। ए बहिनी, तिलौना उलौना बांध लिहू का अकेलवै? हाँ ललका जिज्जी, का करी, यही अकेले हम कहे लाओ बांध बांध ली, केका बलावे जाई। हम कहेन तुहू सबही अपने टहरे में लाग हो, बड़की जिज्जी अपने काम करत हई, तब केका कही, केहू के ना कहेन, हम अकेलवै बांध लेहन। अरे बहिनी, अपनी बूढ़ा के बलाए ले होतू, बंधा लेती, जल्दी होइ जात है, अपने बांध लिहू का? तोका तो जनती नहीं है ललका जिज्जी, का बतावे के बा, जनती नहीं है बूढ़ा से हमसे पटाई ना खात है, तो हम बूढ़ा का करे बलौबे करी, का करे बोलबे करी उनसे? ना हम उनका बलौबे करबे, ना हम उनके मिले कुछ करबे करबे। बूढ़ा जना हमारे भूखी बाटी, वो अपन गंजी वंजी चुरवती हैं, तिला उला बांधी, तो अपन वो चढ़ावत ओढ़ावती हैं, और हम अपन अलगे चढ़ावत बनावत है, का करी? जे हमार उनका ना पटरी खात ललका जिज्जी, तो हम उनका बलौबे नहीं करी, है नहीं तो। जा बहिनी, ना पटरी खात तबो तो जौना त्योहार तो बोलाइन दिए के चाही। अब इतना ना खराब है बुढ़िया कि तू ओसे बोलबे ना करा। अब जौन चढ़ान चढ़ान चढ़ाबू, का करबू ओका? चुरिया तरकी सब चीज चढ़ाबू ओका, बुढ़िया तो दिन जात है, केका देबू ओका बहिनी? अबे न बोलबू तबो तो कहे सब कुछ कइ लिहू तब गई है हमका दिए। का बताई ललका जिज्जी, हमार जैसे दिल रूठ जात है ना, वैसे रूठिन जात है एकदम मैं से। ओका हमार बोले को से बोलावन का नाय मन कहत ओका। जैसे हमारे बूढ़ा का हमका एकदम से हमार मने नहीं कहत बूढ़ा से बोल दी। हमारे साथे थोर करम ना कइ डारे हैं ललका जिज्जी, बहुत हमार गत किहे बाटी हमार बूढ़ा। यही से हमार नाय मन कहत बूढ़ा का फुटहू आँखी लख ली। जानती है ललका जिज्जी, जौन मन कहे अगर चढ़ौबो करबे, तो ओका केहू न केहू उठा के दे दे, नहीं बड़की जिज्जिन का दे दियो उठाए के। हाँ, जेठ बड़ी यही वही ले लेंगे जाए। बुढ़न चौम, चाहे मुँह से बोले, और उनका बुलाओ तो है ही ना, भूखी पियासी अपन है, अपन जाए करें, अपन लिए हुए नहीं। केहू दिए हुए कुछ जाब वाब ना, जानती है ललका जिज्जी। और तोहरे बूढ़ा का हाल चाल है, वो तो बैठी रहत ललका जिज्जी, का भा? सुबेरवा का होता लड़त रहू, तेज तेज बोलत रहू बुढ़िया से। का बताई बहिनी, काहे के ता बोलत है, हमार बुढ़िया अगियान रही, बहुत जोर भूखान रही, तो वही ताई बोले लागे ने। कहीं उठेन जैसे से कहते, "मैं तो खाना बनाई दिया, हम खा ली, मेरे भूख लागी है, चाहे भूखी पियासी रहू चाहे ना रहू।" तो हमारे लाग गुस्सा कर बना खा लिया है अपन। उहन चाव नाही तो अकच्छ कइ दिही भिनसरही, भिनसरही। एक लड़का हुआ तो लड़का से पचे बाहर ही है मेरे बूढ़ा। यस, ये है। हाँ, तो फिर का बाबा? बोला तोला तिहे ना, रिसियानी नहीं है वही। नहीं तो जाबो ना कहीं जहाँ पूजा करबू अहूँ। आ जहाँ चाही ना, जहाँ बहिनी दखिना है, जौन कुछ चढ़ाउब, ई ना कहे के रहे कि हमका ना दिही, लइये दूसरे के दई दिही। शौक सिंगार लाग दई दिया बूढ़ा का, अपन जौन मन कहे तवन करी। हाँ, नहीं तो का करी? जाए अपन छाई करे बुढ़न चौ। हाँ, एवर का बढ़िया बा, दई दिहू, ठीक रहे। हम तो बहिनी न दियब, न कबो दी, न दियब करबे अब किन। 2 साल होइ गया, छोड़ देहन दियब लियब बुढ़न चौ का, जाए। वो सोचा थी ना कि हम अभी होइ गई धतुरा के पड़ाइन, हमरे पतोहिए लाते के तरे रहत, वही हम लाते के तरे तरह न रह पाऊ। हैं? जाए अपन छाई कर। हाँ, तो दखिनही बड़की जिज्जू के हाल चाल पाइसी कि ना? का हुआ था उनके घरे गए रहे कि ना? अहे, ललका जिज्जी, हम उनके घरे भाई गबई ना है, बहन, हम कन गंजी उंजी धई दी चूरे लागे तो जाई वही लागे। तो जो ना जाई देखी तो का करती है बड़की जिज्जी, बनाए बनाए डारी कि ना? क्या बहिनी, चाहे जा, चाहे ना जा बड़की जिज्जी घरे, बड़की जिज्जी की मिजाज जौन है गरम है इस साइड पर। बड़की जिज्जी के इस साइड पर ठाट बाट कुछ और ही बाट है। ई मा ललका जिज्जी, का भवा आखिर? ए बहिनी दखिना, बड़की जिज्जी तो बढ़िया सब चीज लगाए, माथ बेंदी लगाए, गजरा लगाए, जूड़ा बांधे, थ्रेडिंग व्रेडिंग सब बनवाए लाई, आई गली, कल्हिए गई, चेहरा साफ वाफ करवाई, ब्लीच व्लीच करवाई, मेहंदी वेहंदी लगवाए आई कल्हिए बड़की जिज्जी। और अब आज बनावत ही है, तिला उला वो बांधत ही है, कहती है जल्दी जल्दी बनाए लिए भाई, उनके बूढ़ा बहुत चीज बनवावत है, कहती है। सास पतुआ जुटी है बनावे। हम तो भाई वहीं से आवत ही गए हैं, देखा है, जाई देखी सब जनी का कर दिए हैं। सही में ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो पूरा गौने के दुलहिन भा लागत होइहैं, पूरा गौने के दुलहिन, एकदम पूरा उ चमत होइहैं, झकास लागत होइहैं का ललका जिज्जी? ये दखिनही, झकास का ना पूछ, बड़की जिज्जी कहत है एकदम चीन्हिन ना मिलती है, बड़की जिज्जी है ही है। बरवा वरवा एकदम करिया कराए लेहे बाटी, देखत हम कहता का कहा। हाँ, तो अब हम गंजी वंजी धरी जाई, देख के आई बड़की जिज्जी का करती हैं, कैसे लागत हैं, कितना बढ़िया सजी बजी हैं बहिनी, कैसे लागत हैं। ठीक बा दखिनही, हम जाते हैं अपने घरे आए, जल्दी जल्दी तैयार होइए, चल पूजा होई बड़की जिज्जी घरा कीन जे। बड़की जिज्जी से कह के आए कि चौक वौक बनाओ बड़की जिज्जी, यही से वही पूजा करबे। हम तो वहीं जाब करे, तू कहाँ करबू? ए, वहीं हमहू करबे बड़की जिज्जिन के लगा, जानती है ललका जिज्जी, तीनों जनी इकट्ठा कई लीन जाई। ए, कहाँ अलग अलग कीन जाई, घरे में अच्छा नाहीं लागत। बड़की जिज्जी के दुआर मोहर है फैलहर बढ़िया, वहीं करा जे बढ़िया पूजा सब हियाँ इकट्ठा होए। ठीक बा, फिर हम जात ही अपने घरे, जल्दी जल्दी व्यवस्था कर लिया, बना लिया सब कुछ। ये मटकी, अच्छा तो फिर एकाठी सोहर ओहर पहिले गा, तो वही लागे जौन है चढ़ावा ओढ़ावा जाए। अब पूजा उजा हुए फिर, पहिले एकाठी सोहर ओहर गा मटकी। ए अम्मा, अपना नाय गौती पुरनिया कि नहीं नीक नीक, का जानी का हमका बतावती हैं। मटकौ नहीं के तू ही गावा, जानती है, देखा जैसे खांसी वासी आवत हमरे, सांस फूलत, हम गाय नाय पाइत, गाओ तू ही गाओ, ढोलिया लाओ, गाओ। ठीक बा अम्मा, चलता ही गावे, परेशान ना करा। खूब बढ़िया ढोल बजाओ बूढ़ा, नहीं तो कहो कि बजाए न पाई। नीक के बजाओ, हम गावत ही। हाँ गाओ मटकी गाओ, तो हम बजाई ता ढोलिया, खूब बढ़िया बजाओ। शोभा बीचे बैठी हैं बउहरत सासू जी अरज करई, सासू जी अरज करई हो। बउहर आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लगतू, निहुरी पैया लगती हो। बीचे बैठी हैं सासू त बउहर से अरज करई, बउहर से अरज करई हो। बउहर अंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लगतू, निहुरी पैया लगती हो। एक तो मोरी भारी चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो सासू, तीसरे मोरी गोदी मा ललनवा, मैं कैसे पैया लागू, हम कैसे पैया लागी हो। एक तो मोरी भारी चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो सासू, तीसरे मोरी गोदिया ललनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी हो। हो बउहर टरौ नाही भारी चुनरिया, ऊपर करौ घूंघट, ऊपर करौ घूंघट हो बउहर, पलंगे लेटावौ ना ललनवा, निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। हो बउहर टरौ नाही भारी चुनरिया, ऊपर करौ घूंघट, ऊपर करौ घूंघट हो बउहर, पलंगे लेटावौ ना मटकब, जस तहार नाव बाय मटका जीजी ना, वैसे हइये हौ। का करे के लगबू तू? दूसरे का करे गोड़ धरबू? अपन धराई लिहू बस, दूसरे का ना धरू। त का करी बूढ़ा, जौन हमसे आवत तौन गाए, कहे ना तू गाओ भगवान भगवान के, हमें ना आवत है भगवान भगवान के, त का करी? अपन ना गाई, हमका बतावत ही है, गायन त बिचकावत ही है बुढ़ंचा नाही तो। अच्छा चल मोटकी, सब बात खतम कर, चल जो ना भेड़वा बांधे कि ना, लाओ चल पूजा उजा हुए, अब की भेड़वा कटे नहीं का बांधे ना हुए गुड़ा के, पाँच पसेरी गुड़ा लागत है। नाही अम्मा, सब बांध बांध के तैयार के यही, जितना तू गुड़ा लाई रहे सब बांधे ने खरीद के बजरिया से, बनाए थे ये सब, एक तो तलाक सजाए यही, कहतिया बांधे हो भेड़वा भेड़वा कर दिया, हम सब बांध बूंद के तैयार के, चला पूजा उजा हुए। तो भैया बहिनी हरा, अब हम सबही चलते ही पूजा करे, आपस में पूजा उजा कर लिया जाए, तिला उला भूखी पियासी हुआ। तो अगर हमार वीडियो आप सबको पसंद आवा हुआ ना, तो चैनल का लाइक करके सब्सक्राइब कर लिया जा, और जे केहू चैनल पर नए हुआ जा ना, वो चैनल का हमरे सब्सक्राइब कर लिया जा, और अच्छा से अच्छा वीडियो बना के भेजब, सबही देखत जा। हमरे वीडियो का प्यार दुलार ऐसे जैसे दियत जा, अबे तक का दियत रहो, ऐसे दियत रह जाओ। और भैया बहिनी हरा, बाय बाय हमरे तरफ से। अब वीडियो समाप्त करे चलते ही।